पैसो नुकसान पढ़ लें। और एक चीज है, जूनियर और चाहे प्राइमरी या प्राइवेट में लड़कियां पढ़ाएं। हाँ। ठीक है? हाँ, गुरुजी। सारा सब कुछ वही रहा है, कहा है। बिना कोचिंग कराए, बिना कोचिंग पढ़ाए, क्योंकि लड़कियां आज के समय में सक्सेस ना होता है, मतलब पढ़े लिखे पासे ना होता बिना कोचिंग ओकरा कराए, काहे कि एक चल गया है हर घर एक नियम, जौन प्राइमरी जूनियर वाले तो कम कोचिंग कराता है उनके लड़का के, लेकिन जे प्राइवेट में पढ़ावत है ना, ओकरे घरे जा देखबा तो संझक मास्टर जरूर घर आई हैं। हाँ गुरुजी, देखी थी, वह ओका देखे रही नहीं, ओझवा का पढ़ावत रहे ओके मास्टर। तो भैया यही नियम है। और दूसरा काम जानत हा, सरकारी स्कूल में पढ़ा, किताब मिले तोहका स्कूले से, अलग से खानो पीना मिलत है और वजीफो मिल जात है। चला ठीक है, सुख सुविधा जौन मिलता है, मिलता है। और एक काम है, का बा गुरुजी? जौन गौना वाले यहाँ, हाँ, एक जैसे गौना देश वाली अपने। सरकारी मास्टरवा यहाँ, वो अपन लड़का प्राइवेट में पढ़ाते हैं जी, अमीर आदमी भेजत हैं, उनके देखी देखा अब सब भेजा चाहत हैं, प्राइवेट में भेज दी, हमरो नाम बड़ा होए। हाँ गुरुजी। और सक्सेस का देखत होबा, गाड़ी भर भर के जात बाहरे स्कूल में पढ़े। पूरा जैसे भूसा। अब लेकिन उतना जने में से का सब नौकरी सरकारी में पाई जाई हैं?